ए अंश, यहाँ आवा, यहाँ आवा, कहाँ बाटा? अरे खिचड़ी आ गई बा, खिचड़ी। खिचड़ी आ गई बे, लेकिन इतना जल्दी खिचड़ी कैसे? अरे खिचड़ी जल्दी तो होबे करे, कितना देर लगबे करत था खिचड़ी में? कुछ तो गड़बड़ है। काहे के ना ये देर लागता? एक साल में कई बार तो खिचड़ी आवत है। बात तो सही है। खिचड़ी तो हर शनिचर बनत है, तुहूँ खात है, कैसन कहत है एक साल बाद आवत खिचड़ी? अरे हम खाए वाला खिचड़ी ना बात करत है, वो खिचड़ी की बात करे जौने में ढुंडा खिचड़ी कुल बनत है और पतंग उड़ाई जात है मुँह पर। तेरी, हम का कब से परेशान किए है, हम समझते ना रहे, हम तो सोचत रहे एकवा खिचड़ी जवन रोज बनत शनिचरवा फनिचरवा के फट फलाप घी डाल खा गटागट, चला खाई जाए। तब ऐसे बतावे के चाहे ना, खिचड़ी खाए वाली बनी बा। हम सोची खिचड़ी तू खाए वाली बनी बा, हम सोची तबे सोची हर शनिचर खिचड़ी कैसी आई जात है इतना देर, एक साल में कई बार तो आवत है। चला जब बनी बा खा लेत है, लेकिन ऐसे बतावे चाहे ना, हम सोची एकवा खिचड़ी आवत, चला तब खा ले।